झकझोरा तब उठी। बाबा, बाबा एकदम मस्त। झकझोरा तब उठी। बाबा, बाबा। बाबा प्रणाम। बाबा की जय हो। आशीर्वाद बच्चा, आशीर्वाद। बाबा हो। तू सबे हमार ध्यान भटकाए हा। तोका से एक सराप दे। गलती होइगी बाबा। बाबा गलती होइगी बाबा, बाबा गलती होइगी। बाबा। तू सब हमार ध्यान में भंग डाले हा। बाबा, बाबा गलती। नाश हो जाए, सत्यानाश हो जाए। बाबा माफ कर दे। बाबा माफ कर दे। बाबा हमके सब माफ कर दे। गलती होइगी। अब ना होए बाबा। हम ना जान रहे बाबा। बाबा माफ कर दे। बोल परेशानी का बा? बाबा। का चीज के दिक्कत बा तोहन के? हमरे पतोहिए के भूत पकड़ ले है बाबा। ऐसन बात बा? हाँ बाबा। कितना दिन बा भूत पकड़े? 10 दिन हो गया बाबा। 10 दिन? हाँ बाबा। जा लिया के आवा, हम चलते ही स्थान पे, हमार चेला वहीं बैठे वहीं। चलो ठीक। जा के बाबा कहेन है। ठीक बाबा। बाबा का आदेश बा। ठीक बाबा। बाबा का आदेश के पालन किया जाए। ठीक बा। आदेश का पालन ना करे। Oh, no, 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 no. सजा मौत बाबा की तरफ से मिले। जा हमार चेला से मिल ला, तोहार पूरा काम हो जाए। जा हमार चेला तोहका पूरी व्यवस्था बताई। आशीर्वाद बच्चा। हाँ, चला पूछ लेवे जाए। ओम भट्टाय नमः। ओम शरवणाय नमः। बेटवा, चेला, बाबा जय राम। जय राम, जय राम। बाबा, आपके चरणवा कहाँ बा? आशीर्वाद, आशीर्वाद। भैया। का प्रॉब्लम है भैया? बाबा, जय राम। आशीर्वाद, आशीर्वाद। गुरु से मिल के आए तोहरे। हमरे गुरु से? हाँ। अरे उनसे जिन मिला भाई, ध्यान मग्न बाटेन एकदम, बहुत मग्न हैं। ओम नमः शिवाय। बहुत भी ओम नमः शिवाय। अब भैया बोलिए, आप सब हमारे चेला से आप पूछिए, जो है पूछिए। चेला है नमः। चेला। हाँ गुरु। इन दोनों बालिकाओं से पूछो, क्या समस्या है? जी, पूछो। क्या समस्या है आप लोग का? हमरे भौजी है। ओम भट्टाय नमः। कितने दिन से हुआ है? ओम भट्टाय नमः। ये कौन लगते हैं उनका? ओम भट्टाय नमः। क्या नाम है? ओम भट्टाय नमः। नहीं, आपके पतोह? निर्जल। निर्जल। गुरु। हाँ चेला। इनके पतोह का नाम निर्जल है। गुरु से हमारे मिलके आए हुए हैं क्या ये दोनों? हाँ, हाँ, बता रहे हैं। गुरु हमारे क्या आज्ञा किए हैं चेला? क्या आज्ञा किए हैं? कहे कि चेला से पहले मिल लो तो हम स्वयं आएंगे। ठीक है। चलो ठीक है, अपने पतोह को लेके आओ यहाँ पर, हम उनका निवारण करते हैं। गुरु। गुरु। हमार बाबू ही बैठे हैं, हम जाए ले आए हैं अपने भाभी के। जी चेला। थोड़ा देख ले क्या इनको? नहीं, नहीं, पहले इनके चेला। हाँ गुरु। इनके पुत्री को बुलाओ। जी हाँ, आप सब बुलाइए। तो जाए अपने भौजी के लिए आया। हाँ भैया, जाए जरूर आप। ए नमः। गुरु, हाँ, चेला। क्या है आपका आज्ञा है, ले आए भाई? हाँ, पुत्री को बुलाया जाए। जाओ, बुला के ले आओ। ओम भट्टाय नमः। हाँ, ठीक है। बाबा। जा, जा। चलते बाबा। ओम भट्टाय नमः। बस, बस, यही बाकी जाए लिया, काम है आप। ओम भट्टाय नमः। हाँ? दारू वारू व्यवस्था होगा कि नहीं? अरे, आ रहे हैं दोनों, मुर्गा दारू दोनों कटेगा यहाँ पर। भोलेनाथ का प्रसाद भी कटेगा। ओम भट्टाय नमः। चेला। हाँ गुरु। वो दोनों साले आए कि नहीं अभी आए? अबे आ रहे हैं, आ रहे हैं। चलो ठीक है। ओम भट्टाय नमः। चेला। हाँ गुरु। अगर आ जाए तो उनको दारू पूरी व्यवस्था बना देना। हाँ। बाबा की जय हो। जय हो, जय हो। चेला। हाँ गुरु। आ गए क्या? हाँ, आ गए। महाराज आइए। हाँ बोलो पुत्र। ये दुख हमार दूर कर दे महाराज। हाँ पुत्र। हो जाएगा बिल्कुल। चावल भी लाए हो? नहीं लाए। लाए हैं। ओम भट्टाय नमः। लाए हैं बाबा, लाए हैं। क्या समस्या है इनको भैया? ओम भट्टाय नमः। ओम भट्टाय नमः। चेला। हाँ गुरु। क्या हुआ पुत्री को? देखो कैसा उसका हाल है। हाँ। गुरु। हाँ चेला। ये ऐसा लगता है बीमारी बहुत बड़ी है। हाँ चेला। अपने स्वामी को बुलाना चाहिए। हाँ चेला। पहले पुत्री का नाम बताया जाए हमको। निर्जल। निर्जल। अरे निर्जल भैया, कहाँ के परेतवा? ओम भट्टाय नमः। गुरु। देखो, देखो, देखो। सुनो पहले अब। गुरु, रुको, चंडाइल रुको। बराम है चेला। हाँ, भैया, तुम लोग हटो। गुरु का, गुरु, दो गोला मारते हैं। हाँ, गोला मारो इससे पहले। अर्थाय नमः। ओम अर्थाय नमः। अब इधर ना तकी है ये। ठीक है, चेला। गुरु देखा। इनका हमारा इच्छा था यार, देखा तू। अरे कवने का पुतारी चढ़ाए रे ताई का थाना। ओम हठाए नमः। अरे केकारी ताई छुतारी बनाए रे ताई छुनारा। अरे अपनाई ताई खुनावा चढ़ाए मोरी घनावा। गुरु। चेला शांत रहो, मैं कब्जा कराई दे, बड़ी चंडाई छियार बा। अरे, अरे, बड़ी शांत रहो, छियार। अरे, शांत हो। ताई मांगिया। अरे, मोरी चेलानी। गुरु, तोहरा का आज्ञा है? अरे, केकारी ताई धनावा लुटवाए, तू धनावा जाए मोरी धनावा। चेला। हाँ, गुरु। अरे, हमारे बस की तो खास ना आई जा। अरे, नंगुड़ा पट्टा ना चेलवा कहाँ गवा हमारे? हाँ, गुरु। अरे, हमारे महागुरु को बुलाई सी जाओ जल्दी से। ठीक है। बड़ी चंडाई बा। और दूर हो जा, और दूर हो जा। अरे, केकारी तू नारी आली आए मो। ओ गुरु! गुरु! चलो। क्या हुआ बच्चा? चलो, देखने जा रहा है। अच्छा, चले? हाँ, चलो। चलो, आइए। चलो। अरे गुरु आ गए, गुरु, गुरु आ गए। अरे गुरु। खुश रहो बच्चा, खुश रहो। आसन ग्रहण करो बच्चा, आसन ग्रहण करो। अरे गुरु, ओम भट्टाय भैया, भैया। नमः। गुरु भट्टाय नमः। ओम भट्टाय नमः। अब ये कहाँ करी, अब होश ही नहीं है, अब देखा लिया, आवत ही होश में। हाँ। चेला हमार नाई के पाएन। गुरु, गुरु, समस्या बहुत बड़ा बा, का, का चाही, का ना चाही, ऐसी हम पूछत हई। बोलो बच्चा। बच्चा। हाँ, क्या प्रॉब्लम है इस बालिका को? अरे गुरुजी, बहुत बड़ा प्रॉब्लम है, ब्रह्म है सरवा के ऊपर सवार बा इसमें, और एकदम जान लगा कब्जा में करता है इसे गुरुजी, का, का ले गुरुजी। हाँ, हम ऐसे में आई जाए गुरुजी। गुरुजी से पूछा गुरुजी आप, पूछा गुरुजी जल्दी। हाँ, तरफ। गुरु, समस्या का हल बताइए गुरु, आपसे ही होगा गुरु। ओम भट्टाय नमः। ओम। No, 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 no. ओम चामुंडाय नमः। चेला। हाँ गुरु। बालिका को आगे करो। बालिका को। रुको, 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 एक मिनट। बस हो गया, हो गया, हो गया, हो गया गुरु, गुरु हो गया। आप लोग बार बार होता है यार। ब्रह्म। संजली ब्रह्म। ए निर्जली। का, का चाही तोहका? अरे यार, खसी चाही। खसी चाही? और कुछ न लेबे? और दारू चाही। बालिके, तुरंत खसी का प्रबंध किया जाए और एक मस्त शीशी देसी दारू का प्रबंध किया जाए। अरे गुरु, चापा वहीं मिल रही है। चेला, हाँ गुरु। जल्द से जल्द दोनों चीजों का प्रबंध किया जाए। जी हाँ। तो चेला। हाँ गुरु। जल्दी से जल्दी खसी का प्रबंध किया जाए और एक मस्त देसी दारू का प्रबंध किया जाए। चेला, हाँ। जल्दी से। और यार। आप कार्यक्रम बढ़ावा, हम कुल व्यवस्था करा। ठीक, ठीक बच्चा, ठीक। चला, ठीक है। बाबा। हाँ बच्चा। आप जौन मांगी है, हाँ। हम तवन दे। खाली हमरे पतोह ठीक कर दे बाबा। ठीक बा बच्चा। तो अब हमार गुरु बाटे गुरु। अब आइ के बाटा घोरी के शरण में। अब यहाँ से खाली हाथ ना जाए दे तोहका। अब बाबा तोहरे ऊपर कुल छोड़ दे हम। बस, बस, अब हम बाबा देखत हई। हाथ हैं। ओम काली माय नमः। अरे चुराई लगे झोटिया ऊपर रे बतावा। ये भोले बाबा, ये काली कलकत्ते, हे देवता, शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा। गया। और का लेबे? दारू। और का लेबे? बस और कुछ नहीं। और कुछ ना लेबे? नहीं। जाबे? उठारी के अरे पतिया बोल रे चंडाल तो, जाबे ना जाबे? दवा खरीद दे। बताओ का का चाहे? हमें एक खसी चाहे। अब बताओ तोका का चाहे? हमें खसी चाहे। खसी ना चाहे, खसी ना दे तो कते काहे पकड़े बच्चा का? खाली एक लाख खातिर आ जाती है। हमारे चेलवा के साथे तई जाबे छिनरिया। ए बागे में गए रहे, हम उ रहे। ए आई हमें मारी ना। बागे में का गान लड़ावे गई रहे? हमार लाश उड़ी रही। हमार आई के मारी ना। अच्छा, तो अभी दे। कैसे भी दे? काहे मारी? नहीं बाबा। हम ना जो हम सही नहीं है। अरे बाबा, एकर बुढ़ावा के पौड़ा जाता है, सोटी खत्म, या चोड़ा मेरी, या चूड़ा, या कालिया, जा। काली, ला, ला, जमान मंत्र। जा। अरे कहवा से धइले बा भूत के गठरिया। अरे कहवा से, अरे कहवा से धइले बा के या करिया, या करिया, मोरी गाया, मारिया। पकड़ जल्दी। जल्दी पकड़, कहाँ गए थे? छोड़ दे कि नहीं, ये का? छोड़ दे दे। No, no, no. का करे दे? मुर्गा ना, ना, नहीं देता है। तोका कुछ ना दे। अगर कोई परेशान ना करे होते तोका कुछ दे दे। लेकिन कहीं हम बच्चा परेशान कर दे हैं। ये बताओ कैसे है पकड़े हैं जो? नाम बताओ। नाम बताओ, तै के पकड़े है? फूलमती है हम। फूलमती है? हाँ। अरे कहाँ बाटे पकड़ा? छिनरिया तै कहाँ से पकड़े मार लिया? छोड़ दे। बालक! हाँ। बालक! हाँ। अरे शांत रहो तुम लोग। शांत रहो तुम लोग। हमारा गुरु काम कर रहा है, इसको बुला लेगा। शांत रहो बाबा। बाबा। छोड़ दे। छोड़। छोड़ गाड़, छोड़, छोड़। छोड़ जल्दी से। ना छोड़बे। छोड़। कालिया। अरे चेला। हाँ, गुरु। काम करा, देखा, टोवा टावा सही भाई क्या? अरे गुरु, काहे ना टो? हाँ, चेला, टोवा टावा। अरे, का भा? गलत निगाह से ना देखें। बच्चा। अरे, गलत निगाह से नहीं देखेंगे बालक, तुम मत टेंशन लो, हमारा चेला है वो। एक मिनट। या अरे कालिया के पूजावा। हाँ, काली कलकत्ते वाली महादेव रे। छोड़ रे। या ए, जाने का, छोड़ के जा। गाड़ उठा के पिलवा दे। छोड़, छोड़ जल्दी। छोड़ के, जबान काट दे। जबान, जबान काट दे। छोड़ के। छोड़, छोड़। हो गया, हो गया। हो गया। बच्चा। अरे बाबा, अरे बाबा, ए बच्चा। अरे बाबूजी, का? बच्चा, कुछ नहीं। आराम हो गया, कुछ नहीं, जा रही है। आराम हो गया। ए बालक, बालक। बाबा, ये बालक। जल्दी से बालक चुप रहो। हाँ, बाबा, थोड़ा है, मार। टाइट है, गरम है। जय हो काली। धीरे मार, धीरे ना। अरे, हमार पतोहिया ठीक होई। बच्चा, आज के बाद भूत ना पकड़े। हाँ, बाबा। चला बच्चा। जा। नमस्ते बाबा। ठीक है बालिके। ठीक हो गया। अघोरी बाबा इतना दूर से ए बाबा, ए। अरे, लाठी लग गया। बालिके। अघोरी बाबा तपस्या करके साल साल गलत निगाह से ना। ठीक है, चुप रहो। चेला, हाँ, गुरु। माल देखो टाइट हो तो इसे उठा लेके जाओ। हाँ। हमारे गुरु तो साहब चले गए हैं। गुरु, ठीक है। ए गुरु, एक देसी दारू व्यवस्था कर, लाइक चली तनका छानी था। बढ़िया देसी दारू व्यवस्था कर। हाँ। दे दासी देसी दारू का। गंदा निगाह से ना बाबा, गंदा निगाह से ना। दारू दो। हाँ, दारू। चलो ठीक है, चलो जाओ, जाओ, जाओ। ए बाबा। जाओ।